अरे उ मजाक करे, अरे उ खुदा शादी करे के जात रहन, उ मना कइ जात है, उ पागल थोड़ी है। लइया ससुर शांति रख द्या, ना देखत है लाठी, जौन जौन लाठी मारब वही ना मुँह बेर होइ जात है। न पिसाई फिर? नाही, लइके जैसे जाते हैं पीछे ही। ससुर के नाती, दिन भर सार हियाँ हुआँ मेहररुअन खान छुछुआत रहत है, कोनो सार एक अता पता नहीं रहत एके। या बाबू, सार घूम के आई जो आ। का भरे? खाना उना बना? अरे ससुर, हम खाना बनउबे तो मेहररुआ बनाई? जाबे ससुर घर में देखबे तब तो पता लागे, दिन भर छुछुआत रहत है हियाँ हुआँ। घर में बाटिन? हाँ, जाबे देखबे तब तो ससुर। जात ही देखी थी। दोपहर होइ गवा, खाना नहीं मिला अबे तक का। का रे, काहे केमड़वा बंद करे यहाँ? खोल, खाना वाना बना? का बाटे चिल्लात हा? खनवा बना? 12 बज गवा, कै बजे खियबू हमका तू? बनाए तो वही। चला वो खाई, का बनाया? दाल चावल। दाल चावल खाए हमरे एको मिनट रुकत नहीं पेटे में, भूखे लाग रहा था, ओका हम ना खाबे। तो हम का करी, जौन है तौन बनाए ही, आटा है रोटिया ना। रोटिया? आटा नहीं बाटे। आटा नहीं बा तो ओका पहिले बतावे के चाहिए, आटा नहीं बा बताइ देती। हाँ भाई, कहीं खाए के समय बताई हैं। हाँ तो जौन है चला निकाल दी, खाए ले। नहीं, हम खाब ना। तो का करी? गेहूँ बनाए यहाँ? नहीं। तो गेहूँ नहीं बनाए यहाँ तो गेहूँ पिसाए न जाए तो अटवा का अपने आए घर में? चल तई बनाए देई थे। जल्दी गेहूँ बनवा, हम लेके जाब ओका पिसाई के ल्याउब, रोटी बने तबे हम खाब, ओकरे पहिले हम खाब ना। अच्छा, जल्दी बने के ल्यावा पहले, जाता ही साइकिल लेके आवे हम। अब का ई सब लेहे कहाँ जात या, का करे जात क्या माई, एका तू लइके? अरे भैया, एका चलते हैं, ईम काट के डाल दे। काट के जिन डावा, सब खराब होइ गए। एका पीस के डावा जात, पीस के डावा, नहीं तो एक रोटी खवाए ना भाई। ज्यादा हमका हुकुम डोलावा गया तो बियाह कइ ल्या। एको लड़की तोहका पसंद आवत ना आया है। कई दिन हम पीस अब एका पीसे, अबहीं पीसे बिना बियाह ना होइ जाए। ऐसे बनाई देते हैं, खाए खोए खा नहीं जिन खा, बहुत उसवांग बघारे रहत है। इस कहत ही, कइ ल्या जल्दी, हम हुक मिल जाए फुर्सत। अब तोहरे ताप तो न हो पाए अबहीं। तोहरे ताप न होए, खाए के मन कहे खाया नहीं जिन खा। करा अपने मन के। करा अपने मन का। अब की लड़की देखे त पसंद कइ ले है। बन गया गेहूँ? ले आओ निकार, लेके जाई हम फिर। घंटे पे लगावत गया, कब हम खाब, कब पिसाउब, का करब, तो समझ में नहीं आवत है, भूख लागी है। तो गरुआ उठवाउबे की? अब लाद लिया। अरे धरौतू वह हम अकेले लाद लेब। हाँ। ट्यूब उब ना ने। चला हम ऐसे दबा लेब। अरे ससुर नाती, कहाँ जाते है रे? जात ही बाबू पिसावे गेहूँ। अरे ससुर, हमार एक बुढ़िया रही थी, 2 बजे रात में उठ के जाते में सारा पिसान पीस डावत रही, मतलब गेहूँ पीस डावत रही थी। और ससुर तू मेहरारू सुकुवार कइ देता अपने। लइया ससुर शांति रख द्या, ना देखत हा लाठी, जौन जौन लाठी मारब वही ना मुँह बेर होइ जात है। न पिसाई फिर? नाही, लइके जैसे जाते पीछे ही। जल्दी भाग सारे, भाग। ससुर इतना बड़वा हो गया है, मेहरारू को अपने सुकुवार कइ देता है। ले आओ निकर, ले जाए का। बड़ी जल्दी पिसाइ के लाए देहा हो। चरखा से मोजिन बा। बाबू बिगड़त है कि नहीं? केथा बरे? पिसाए ना बाटे, वैसे लग लौटिए, बिगड़ा गए बहुत। हाँ, तो लग जाते हैं का घर में पीसे जाते में। हाँ, तो हमार बुढ़िया रही, 3 बजे रात से पीस देत रही। तो हम बुढ़िया थोड़ी यही। अब आटा चुका नहीं पावत रहन घरे में। ले, अब पीसे का ले चला, उठा रहा। हमसे जात उतना चली। चला, ले चल, दोनों जने मिलके पीस ले होंगे। तब ठीक है, चला। हाँ, ले चल। चला, उठा ले। अरे राम रे, बहुत गरुआ है। ई बुढ़वा ना, जब तक मरे ना, ना, हमरे जियरा के भूखा है, का जनी का करवइया है। भगवती गेड़ा पिसावे ना दिहिस। आज तो खाना माई बढ़िया बनाई भाई, मजा आइ गवा, बड़ा चौचक खाना मिला खाई के, मजा आइ गई भाई कसम से। ए भैया, ए। अब का बा माई? खाए ले यहाँ, जा गोरुअन का पनिया पियाई द्या, बस यह वहीं पेट सोहरावत निकल लेब्या। अरे इतना खाए पे यही रुक जा तनी, एक का पचे उचे आई, रच के खेल कूद ले द्या। बस इहे लाग रहा तब हमसे बल्टी उठत नाही। जा। अरे धीरे धीरे पियाए दुहू, रच के हम खेल कूद के आवत ही। बस इहे है, बियाह कही त कइले, बियाह कइले, बियाह न करे, ऐसे हमहिन का डाहे, जो भी आई गया है। एका देखा सारन का, एक सार बेटवा हमारा है, दिन बेचार मेहरारू कहे चले, ई नाही सार की घास हो साफ सफाई कइ दे, दिन भर सार गंधात रहत ही। ई सार मेहर गुलाम बन गया है। कस काका? का बा बचवा? बहुत साफ सफाई में लागा हो। अरे का बताइए कि हमार बेटवा जब से शादी बियाह कइ दिन, मेहरारू चक्कर में हमार पूरा नाश कइ जावत है सार। वह जुगई जमानवा चलत है, का करबे? ये होता है। देखत है सार कितना गंधात है, एक ऐती जाई तो कैती गंधात है, ओ कैती जाई तो ओ कैती गंधात है, दिना बेचार हमार जीव बियाह दे है यहाँ घर। अरे बियाहवा हमहू करे का कहूँ, हमरो चक्कर चलावा काका। अरे तू बियाह करे क्या है? करे खाइए यार, करेर होता ही सब कहा थे। करेर होता है? हाँ। अरे देखत है कि हमार सार कई ले यार, दिन में मेहरारू चक्कर में पड़ा रहत है। अरे बचे बियाह जिन करे। अरे गौना वाले कहा थे, एका सारे बियाह नहीं होता है। अरे गौना वाले ने कहा क्या? गौना वाले ने सारे तो लखबे करा थे कि हम बर्बाद है, यो सार बर्बाद हो जाए। अरे नहीं काका, लेकिन कतो चक्कर चलावा। चला ठीक है, तू कहा तहा देखा दिकैयान बतिया उतिया कहीं लिए का थोड़े से। जल्दी हम कराऊ बियाह? हाँ, जल्दी में कराओ, बच्चा तो है बात हम। हाँ, दुनिया के लौंडन के सब बियाह हो, ये वाली बगल के हमरे, हम ही नहीं अबे बचा। नहीं, तू तनिको टेंशन जिन ले, तो है बियाह की ही लगन में करवाई देब हम। आई हफ्तवा में? हफ्तवा में? ना ही यार, तू गलत सुन ले, हम लगनिया की बात करते हैं। अच्छा, लगन में? हाँ। एक आध महीना जाए अभी। एक महीने? हाँ। अरे यार, एक दो दिन के बात करे, तू एक महीने के बात कही है। अच्छा, जल्दी करा देबे यार। जल्दी कराओ, का है बा? जल्दी लागे अब। लाग गए, लाग गए, तू टेंशन तक क्यों भी ले? अरे काका, तू कहाँ रहे? हाँ, बे। चाहिए, वह वहीं चार कुकुर हग दे रहन, वह बेटे बहावत रहे। तू ये हगाई मुँह दिन दिन भर बहावत है, ये सब करा था, तोरे पास और कोनो काम धंधा नहीं ना? अरे कि हमारा बेटवा है, चारू नालायक निकली गए और पटोवा है, दिन भर हमरे बेटवा अंगुरी मचावत रहत है। और तू ये सब करत है घास कोयर? तो का करी बचई, सोचे बियाहवा करा दी अपने बेटवा का, तनिक आराम करे के मिल गए। हाँ, नहीं, सही, सही सोचा काका तू। अरे सोचे का ससुर, वह देखा तुम्हारा आराम करते हैं, या देखा। अरे तो देखते हैं, यही साला नरक हो गया जीवन। पूरा जिंदगी बर्बाद हो गया है। हे काका मुदा ना, हाँ। जौन बियाहवा हमार कहा था करावे के, हाँ, हाँ। यही तरह ना हमका चार पांच जने कहन करावे के। हाँ। और सब कहन बहुत जल्दी करबे, लेकिन उनके पता ही नहीं चली आज तक। नहीं बच्चा, जब अउबे तब हम घास उचारत मिलबे तोहका। तो हम नाही घास जिन उचारा। फिर? बियाहवा हमार। बियाहवा 2-3 दिन में करा देते हैं यार राजू, तू है टेंशन लेता, पहले का बतावा। हाँ, लेकिन जल्दी ही करा यार। जल्दी कराओ, तू जा बच्चा, जा। है। ठीक, हम परेशान न करतो। हाँ, तू जा। अरे राम हो, थक गए। एक तो इतना वही डाए, पिसना कहाँ जात है ससुरी कहीं? पिसना गिरता ही नाहीं ना। इमे खड़बड़ खड़बड़ करत ही, बस गिरत नाहीं ना। एक जने देखाता ना यहाँ। आ कहेन तो धीरे से पिसा देबै। आ पीसे के टाइम अउबे न करिहें। देखात हाँ, आवत हाँ, मैं तिनका वहीं बताई थी। आई गए। चलो पिसाई। इतनी देर कहाँ रहा? इतनी देर का हम जानते ही तू शुरू कर दे या अकेले। बताओ नहीं पाऊ। त का फिर कहे चला पिसा दे, हम तो लाए तोहरे भरोसे ओढ़ के बैठी यही, कौनो मतलब में। चला हिंचा। चला हिंचा, चला। तो है बपुआ परेशान कर दे है, न मरे में है, न जिए में है। का करी बपुआ को फिर? ऐसे ही न मर तलगों में बहाया ही का? हाँ, जीता बहा देबा, मनई का कहिए। हाँ, तो चला। पीसा, मनई का कहिए तो। कर थक गए रे। हे देखा, तू जांगर ना लगावत हा। जांगर बिना खाए केतना लागे हमसे। अबे तक तो चार चार रोटी खात रहे हा, का होई के जंगरवा सब? आज सबेरवा से कुछ खियाऊ? चला पीसा। ना, हमसे ना होए अभी, चले नहीं हमसे। हमहू ना पीसब। बताओ यार। चला। ए रे, थक गए बहुत अब। हम तो कहते चला दोनों जने अब दलिए भतवा खाए ले होए, अब बाबू भर एक दो रोटी के पीस लीन जाए बस। हैं? अब बाबू भर एक तो पिसबे, दुई रोटी भर एक तो। चला। टिलुआ अगर मिल गया तो ठीक रहन। ई जाँत पीसत है टिर्रुआ, कइस दिन खराब होइ गवा, देखी तो। आई ई टिर्रू अब ई का करता हा? ई भैया ना, ई हिलत है कहीं, वो हम कहला वो सही कह दे, वो देखत रहे चलाई के हम। ना तो कहीं ढील है, बताओ वो हिलत है। हमके एक कस दे ही बरे तोका बोलाए देखे के। अरे तो अब देखे, अब हमहू जान पाए। अरे अब बहाना टिर्रू जिन कराई, का वा होई रे, यहाँ दोनों जने पीसत हा, हमका बतावत हा, एक हम कसा नहीं भैया, नहीं पीसत नहीं भैया। रही नहीं, हम तो एक देखे चलाई के। हम जात रहे ना बोलाए, हम कहे देख ले, अगर टूट जाए तो हमका जिन कहे। दोनों जने बैठका उठका लाइक बढ़िया सजा हा, बैठा हा, हमका बतावत हा, एक हम नट बोल्ट कस, जो ना कसत ही। का भुइयां में बैठ के एका देख पाउब हम, बैठकब न बैठब तो। अब एका सब जोन करत होवा, कहले टेरू बा, लेकिन जल्दी थोड़ा खाली होइ गया, टूर्नामेंट में एंट्री कराए यही, मैचवा खेले चलबे कि नहीं? हाँ, चलब हो। सही, सही बताए दे, हाँ। सही, सही। मुल्ला भैया के उसका है जी ना? का ना, का है, क्या है? मतलब ये जोन जतवा खथौड़वा देखत रहे हैं। हाँ, तो ठीक है, हमका कौन जरूरत है, का है कि एका सब? जा। अब तो आज चीज है, चाहे जोन करा, चाहे एक कुछ कस देखो, हैं? हाँ, जा, जा भैया। ठीक है। जात ही हमहू। जात बाटे। हाँ। अब ऐसे दिन में पिसौबे, ऐसे सब जान जाइए। तोका कही थे, 2 बजे रात के उठ के पिसा दे। मुला तोरे समझ में ना आवत, कहा था दिन में पिसाओ, दिन में मनई देख ले, ठीक ना है? कितना बहाना करबे? रहा देना होए, हम तो कहत ही, बाबू न रहिए तो हम पिसाए लेबे। चला ठीक है, जा। ये मनई देख लेंगे ना, तो ये कहिए सही मेहर गुलम्मा बाई। जा। कहिए, कहिए, का करी अब? तू जा अब, हम तो ई बटोर लेब जौन पाए ही थोड़ बहुत। जा अब, जा अब। जनवा देबे भैया। चलते बटोर ले सब। ससुरी कहाँ बियाह गवन करत तो ऐसनो हमका हजार बार सोचे के पड़ता है। अब भाई जौन जौन चीज हम देखत है साला, ई हजमे नाहीं होत बा हमका। साला बताओ, साला ई जमाना आई गवा, मनई जात पीसत है। ए भैया, हियाँ आवा। का काका? का बड़बड़ात जाता हो? अरे हाँ, सही मिल गया काका, तू सही मिल गया। उ जौन हम तोसे बियाहवा करावे के कहत रहे, हाँ, हाँ। अब हमार बियाह तू जिन कराया। काहे खातिर हो, इतना जल्दी बदल गया? अरे अब वही हम आज आँखी सपने जौन देखे ना कि हमरे मिर्गी आवे लाग। ऐसे का देख लिया हो? अरे यार, मनई जात पीसत हाँ, जात। के हो? अरे तो आ बेटौना पतोहिवा। तभी सही बात है तो। अरे हम अपने आँख से देख के आवत ही काका। और सारे क आवे तो ओकर सारे क एक टांग तोड़ के बैठाई देब घरे में हम। चार हमार नाक कटाई जावत है पूरा गाँव भरे में। आवे दे ससुर, कहाँ गवा साहब? अरे तुहां इतनी इज्जतिया है गाँव देश में। अरे यार, तू जनता कहाँ अभी? जब छोट के रहे ना, एक टाइम गोली मारत रहे ना, तो ऊपर से आसमान से बाज गिर जात रहन। इतना तेज रहा काका तू अपने जमाना में? बहुत तेज रहे। पूरा गाँव नाम है, नाम। काका, अब हमार बियाहवा जिन कराया यार मुला। अरे काहे खातिर हो? अरे ये हमको, हमसे हो न पाई जी, ये ठीक बा, हमको अपन घूम टार के हम अपन पेट जिया लेते ही साला ठीक बा यार, नहीं साला जात काढ़ी हमसे हो न पाए। अरे नाही यार, ऐसी अच्छी तोहरे खातिर है सब हम। ऐसी अच्छी है? हाँ। जात उतना पीसे खोए? अरे पागल, जात के बात छोड़ा, तोका लुआ साया सब ढोल पड़े। अब तो बिल्कुल ना करो। तू जा, चला हाँ, जा। जाते ही। जा। एकर सारे का जावे दे, एकर सारे। ए ससुर, हियाँ पहले हियाँ। अरे ससुर, का बाबू? गौना भरे में हमार नकिया कहे कटावत है, हैं? कब हुआ? अरे ससुर, अबे आए रहन लौंडुआ, हाँ। कहत है कि अपने मेहरारू सारे तू जात पीसत रहे। अरे बाबू, जतवा हिलत रहन, उहे बनवे का रहे। अरे ससुर, अबे तक हम जानत रहे, तू घरेन भरेन जौन मेहर गुलामी करत हा, करत हा, लेकिन गौना भरेन ससुर हमार नकिया जिन कटावा। कहाँ नकिया कटावत है? बनऊ न कोनो चीज बिगड़ा रहे तो। अरे ससुर, बिना देखे नु कही थी। वो ऐसे झूठ बोलत है आई के। अरे ससुर, अबे हम कलिया गए रहे देखे, उ कतौ बिगड़त रहन नहीं, और सारे तू वहीं आई कहा था कि हमका बिगड़ा रहा नहीं। वो कौनो लड़का ढील कर दिया नटा। अरे नटा ऐसे कैसे ससुर ढील होई गए? जब तू मेहर गुलामी करता है, जाए हुआँ जाँच चलवावत है ससुर, नाक कटवावत है गाँव भर में माई, तो यह करबा ससुर तू? अरे उ बहिनिया ना, वो ढील कर दी जानबूझ के। वो नटा। काहे ढील कर दे? हाँ, ससुर। उनको बुलावा तो जनबे। का बाबू? अरे तू आई क्यों हियाँ बीसीएस? तू तो हमार नाक कटवावत या ई सार तोरे पीछे पीछे टहर टहर सार हमार आउ नाक कटवाई देता है। चली जाओ नहीं गोड़ हाथ तोड़ दो भी लुगरिया से बहिन तो हाय हम। भाई ये जल्दी पहले तक। बाबू बनवत रहन है। अरे बनवत रहन तो जाए के और राती बिराती में पिसवा ले तू, लेकिन दिन में अरे बिना झूठिन के कह दे, उ हमसे कि बनवत रहे ने, उ देखी तब कह के पीछे रहे दोनों जने। बाबू ऐसे मजाक करेन होइहैं तोसे। अरे उ मजाक करे, अरे उ खुदा शादी करे के जात रहन, उ मना कइ जात है, उ पागल थोड़ी है, तो आ सबके बात मान लेब हम। भाग नहीं पहले तो भाग, यो सार चला गवा हियाँ से, देख लेगा सारे का, सारे ने एको मिला हमार छुनटे नहीं घरे भरे में।